अरे बाप रे बाप, मरी गए घामे में यहाँ। हे भैया। हाँ। तनी हमें रस्ता बताई देते हो, रेहरा जाए के रहा, बलरामपुर से आए ना है। ए, तब तो बहुत उल्टा तू चला है भैया। मने ई कहे यार। अरे, तब तू जाओ कम से कम 25 किलोमीटर पीछे मनकापुर। हाँ। फिर मनकापुर जब पहुँचे हुई, हाँ। तो वह गाड़ी जमा कर दियो। यार, सही बताओ भैया, रस्तवे पर है यार, ये उल्टा कैसे होइगा? उल्टा तो होइगा ना, तू उल्टा चला है, मनकापुर जब पहुँचे तो वहीं गड़िया जमा कर दियो। हाँ। फिर चला जाओ, टिकट खरीद लो बस्ती के, ट्रेन आई, बैठ के सीधा चला जाओ बस्ती। हाँ। और बस्ती पहुँचे के बाद में रेलवे स्टेशन के बाहर एक ऑटो स्टैंड लाग रही, वहीं पकड़ के चला जाओ हुआँ बस अड्डा पे यहाँ। हाँ, हाँ। बस अड्डा पर सीधे से हुआँ से उतरौला का बस मिलत बाटे। हाँ। वहीं से बस पकड़ के आए उतरौला पहुँच जाबो। उतरौला से सीधे टैक्सी आवत ही रेहरा के लिए, आराम से पहुँच जाबो। अब गड़िया हमार? गड़िया मनकापुर जमा रही ना। तो फिर गड़िया कौन मिल रहा है? तो गड़िया फिर दूसरा दिन ले आयो ना, तू का जाए तो रेहरा है ना। अच्छा भैया, धन्यवाद। हाँ, बात नहीं समझत हो यार।